नइखे बुढ़िया, तू बेजोड़ बाड़ू हो। अरे राम रे राम, देखा एकरी मौसी के लिलगा लइ जाई। केतना समझाइत है इन्हन कि आपन बोकरी बांध के रखा, बांध के रखा। का दादा, काहे बरबरात है? अरे बच्ची, देखत ना है, कोने के हमार देखत है, कुल गेहूं चराई लेत है। बता, इन्हन दाना नाहीं खातिन, इन्हन के समझ में ना आवत। एतना बढ़िया हमार गेहूं भरा है, कोने पर के कुल चराई लिहिन। अच्छा, ये बतावा, यहाँ तो बरबरात है। हाँ। बूढ़ा कहीं सज बज के कहाँ जात हैं? कहीं जात हैं का लिया के? हाँ? कहीं लिया जात हैं का? नहीं तो। वो तो सज बज के तैयार हैं भैया। हाँ? हाँ। नहीं, हम गए रहे बच्ची, दढ़िया तनी बढ़ गए रहा, उहे बनवावे गए रहे, उहे जात है घरा। तै देखी तो कहाँ जात है, बतास का कतौ जात है? हमें ना बताइन। हाँ? जाए देखबे। चल अच्छा, जात है, तै देखी तो। देखी, नहीं सबके इनकी मौसी के लिलगा ले जाए, बताई बाबा, हाँ, हम घरे से आई तब बताई हम। अरे बुढ़िया, कहाँ ताला वाला मारत है, कैसे रे? ताला मारत है, जब तोहार दिन के दिन पता ही नाहीं बा। हम जाते आज नैहरे। दिन के दिन का करे, तनका दाढ़ी ओढ़ी बनवावे और का? कैसे ना दाढ़ी बनवावे के? ला, हम कहे बुढ़िया के देखाई, एक नंबर दाढ़ी ओढ़ी बनवावे। हाँ, तो हमार जानत है कि नैहरे आज जात है, तो एक मारा दाढ़ी बनाई देखावत है। कब हमें बताए रहे कि नैहरे तै जात है? हम बताए ना रहे, तुम्हें पता रहा हो। ए, बुढ़िया, ऐसा जिन कर रे, तै नैहरे जाबी तो हम कैसे रहा? जा घूमा दिन भर, और कैसे रहबा? अरे बुढ़िया, तोहरे नाते देख कितना बढ़िया दाढ़ी ओढ़ी बनवाई, अरे, का ऐसा जिन कर, तू नहीं तो हमें रहत बहकावे के, हम जाब, हम रहबे। अरे नाही बूढ़ा, ऐसा जिन कर, दिल जिन तोड़ा। अरे हम जाते 2-4 महीना रह, हमार बहुत जीव उबियाई है। अरे करे, हम कुल छिनरपन छोड़ दे, झूठे कुल बदनाम करे रहन, तोहरे नाते दाढ़ी बनवाए और ते हमें छोड़ के जात है यार। का छिनरपन आज हमरे जात के बेरिया छूट गया का? नहीं बूढ़ा, आज जिन जा, जिन जा, आज हम बनवाए का दाढ़ी। हम जाब, जो न हुआ, अब मान ना सके। तै चली जाबी? हम चली जाब। तो तब अब कुछ भी हम कइ लेबै। आय, कुछ भी कइ ले। हाँ, तो जाबी? हाँ, हम जाब। जो, जो। हाँ, हम हमार जाब। दुनिया में कहीं ना, बाय बाय बूढ़ा, जा तू, जा। अरे भैया रे। ए पतोहिया, इन्हें पता नहीं कहाँ गए, बुढ़िया के रोकती रे, कहाँ गए? अरे पता नहीं, ये बात हम कह ली। तै तनी जल्दी चल, हमार बुढ़िया जात भाग के हमें छोड़ के रे। जल्दी चल। पता है, हाँ। भाग के जात। हमें भेजे है। तै भेजी है? और का करे? अरे रे, रे, अरे, हम तो मर जाब रे, अरे पतोहिया, चल जल्दी रे। अरे, अरे, ऐसा हो गया। ए, चल तै रोक ले, नहीं तो बुढ़िया हमार चली जाए, हम कैसे रहब रे? गाँव भर घूम घूम छिनरपन करबे का, कैसे गेले? अच्छा, तै बता, तै अपने भतारे के लेके सुतबी, हम अपने मेहरारू के न लेके सुतब रे, ओकरे साथे आज गए दाढ़ी बनवाए का है हमरे। रात भर खाली सुतबे करत ना, दिन भर तो बा घूम घूम छिनरपन करबा, दूसर दूसर देखबा। कवन कहे ते करी मौसी के लिलगा ले जाए? कुल पता चला था। ए, पतोहिया चल, चल, पतोहिया मोर, पतोहिया चल। हमें का पकड़ा था? ओए, नरक में है, कौनो रोक, अरे, अरे, हम तो मर जाब, अरे, हमार भले, भले, जा, जा, सही। अरे बाप रे। वैसे भी अब 2-4 महीने बाद आएंगे, जल्दी आइबो करिए। काहे? हमका 2-4 महीने बाद आओ। तो भाई सबको बतावत है। ए, बुढ़िया रुक जो, आवत है, हम हो रे। रहा था हमेशा ना, ठंडाई जावा, खूब तब आई है। A few moments later. गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ नइखे बुढ़िया, तू बेजोड़ बाड़ू हो। अब, अब। अच्छा, ये बताओ बुढ़ऊ। हाँ। ई पाती वाला माला हमें पहिराई देहे, अगर अबहीं लिलगाय या बोकड़ी कौनो देख लेही, आइ के नोचै ना लगिही, बताओ। अरे, करी मौसी के लिलगा ले जाए, कैसे खाए ले ये गोजिया के तब ना ले आई। जवन गोजी मारब, वही बैठ जाइए तुरंत। हाँ, सही है। और का है ना, समझा करा बात, जैसे अब फूल का है, गर्मी थोड़ा पड़े लाग ना, तो मुरझाए गए कुल फुलवा, तो फुलवा के पतिये काम में आई जाए ना, फूल ना मिला तो ना। हाँ, चला, आवा, चला, चला। राजा जी तनी हलके हलके डाली न रंग ललके। भौजी, वो सोना कहते रहे, आजकल होली आवे वाला बा ना, एक नाते गाना प्रैक्टिस करते ही तो गाँव के भौजाइन के छेड़े में निक लागे ना, तब मतलब कहाँ रंग गा रहा? हाँ? कहाँ गा रहा? देखा, अरे कौन गोड़ के आवत है? अब गेहूं होई के काटे लायक, फर के फुलाए के, तब जगह के कौन गोड़ाई? खीरा, काकर, खरबिंजी कुल के बोए साग सब्जी। तो बिहान काबू जा, हरियर वाला सब्जी कौनो लेके आओ, बढ़िया वाला खाई जाए, नेनुआ करैला के, तब ओकर वही करे गोड़ के हम बोई के आए हैं, बाऊ ना देखात हैं। उ हमने भेज दे तोरे माई के ना। उ तो हम जानत ही माई चली गई नानी खिए। उ तो बाऊ आता ना। बहुत छिनराई करत रहन ना, अब जब माई चली गई बे ना, अब सुधर गई ही, हम जानत ही, अब पक्का सुधर गई ही। आए के रोवत रहन, काहे पतोही जाके रोक ले। बाबू। और का, हम लड़का लागन का रोवत रहन? अरे, गोहुआ हुआ भरबा कि नाय? दुई जने जब बात करत रहे, बीच में टप से ना बोले के चाहे, ना मारे दे, उल्टा जवाब मारा, सीधा गिरबा। तब ना हम कहे गए, हमने भेजे हैं, गए हैं, तो दूल्हा बन गया रे। अरे यार, काहे दिमाग खराब करता है? पहले समझाई ले, ओकर भर ले, हमने खेतवा। आई हम दियो, कब डार्लिंग, नाचा, तनी नाच के दिखावा सबके। हम ना नाचब तो है ना। आय, नाचा। माई चली गई तो का पगलाई गया का बाऊ? आय? माई चली गई पगलाई गया का? बकरी के पतिया ले आवत रहा तो बीन के ले आवत झौलू हाँ, भर और के। क्या होता है? बकरी के पतिया ना माला है। हाँ, तो नौकरानी का करे लिया चला, काम वाम ना भी है, बाबूजी बा कुल काम कर ले। या कह के लेके आई है। ई हमार डार्लिंग, हम इनका डार्लिंगा। एकदम एक नंबर। का तो हम समझत हो, बड़ी बड़ी आँख करे रहा अब तो हम तो घोड़ी चढ़ी गए, अब तो डांस होए। डार्लिंग, ये हम तो चला घर में और बेड वेड सजाओ फटाफट। ये हमार घर है, ई वाला। ई वाला? हाँ, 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 हाँ। कौन सा घर है? ई वाला। हाँ, ई वाला। बनाया है तो घर है? रामदेव, चलो डार्लिंग, चला, चला, तू अंदर चलो, तुम अंदर चलो, मैं अभी आ रहा हूँ लुंगी टाइट करके। अब ना, अब तू सब जवन करे कोई उखाड़ ले, जवन करे कोई कह ले। अब जात है, घोड़ी चढ़ गए रे, दूल्हा बन गए। सुना, सुना, पहले यह सुना, ई उमर हमार हो टोपी पहने के। अब तो बड़ी बेइज्जती, बहुत बदनामी होई गाँव में। हमरे सब के ऊपर सब थू थू का एकदम मतलब नहाए ही, थूक थूक नहवाए जाई। एक काम करे, चारों तरफ लुगा घेर दे और कौनो गाँव की एक चिड़ै के पर तक न देखे, ताकि हमार से के बेइज्जती न होई, इज्जत हमार से बनी रहे, से रुतबा रुआ बना रहे। मिला नमा। और ई जौन सुनाता? गाँव में कौन है? लेकिन एक काम कर, तू काहे नहीं? एकर जिभिये काट दे, तू बताइबे नहीं करी। जिभिये काट दे, तू बताए ना। जिभिये काट दे तो हाथों से लिख के ना बताई दे। हथवो काट दे सारे के, दुनो, आ यहीं से काट दे हथवो के। ना लिख के बताई पाए, ना बोल बताई पाए। अब बतावा, अब कैसे बताई? अखी से इशारा करके बताओ। अखी से? एक काम करे, जो वो सुजनवा हो ना, ओसी लावा अखिए निकाल ले सारे खींच के। ओसे बढ़िया भैया तो जाने से मार जाने। हाँ यार, तैयो सही कहत हो, ओसी बढ़िया तोके चांस मार दी, लेकिन अगर टेंगारी से काटब, इधर हो जी, अभी कथी टेंगारी से काटब तो आवाज करी, और आरी चलाइब तो ना, तो सार छपटियाए मजे के देर तक बकर मन आई। तो काहे न ऐसन करी, खुरपी से काट देई का सारे के काम, खुरपी, खुरपी। लेकिन खुरपी और छपटियाए सारे, कौनो चीज से मारी ये का जौने, यही पूछ लेत है, कम कहीं मारी। जा, जा। अरे, अब तो कहीं है, पगलई के अर्थ बताते हैं। अरे। सबसे सही रहे, फांसी चढ़ा देते ना, बोले ना कुछ। अब होई गया हमारा। हमार बात सुना है बुढ़ऊ। हाँ? अब खटिया जिन हिलावा जाना कि नहीं? हमार पैसा दा, हमार काम हो गयो, हम जाई अपने घरे। अरे बच्ची, खाली 2 दिन और रुकी जा, बस 2 दिन। 2 दिन और? हम एको दिन ना रुकबई यहाँ, अब जाना कि ना, तू सबे कहाँ सोवा था, हम कहाँ सोइबई? अरे तो कौनो बात ना है ना, तू हमरे यही खटिया सुत जाओ, हम जैसे चला जाबे ना दूसरी जगह सुत जाओ, उन्हन के तक हम ना जानित, हमार पैसा दा, हम जाई अपने घरे, अबे माई बाऊ हेरत हेरत चला आए ही तब। सुना, हम तोहे का कहे रहे रास्ते में, हम कहे खाली 3 दिन बिना नाटक तोहे करे खोए, जौनी दिन हमार बुढ़िया आ जाए वही दिन तू चली जाओ। कई जाने आज सझवई का आ जाए। अब इन्हन ना फोन करिहे बुढ़िया के यहाँ जरूर। तो और संझा तक हम थोड़ी ना जोही बिया, हमरे घरे तो काम करे के बाटे, हम माई तो बाऊ पैसा चाहे कि ना? हाँ, पैसा तो हाँ, तो पैसा चाहे तो जैसे कहा वैसे करा, ठीक ना? खाली गलत तोहरे साथे ना होई चाहे बस, और का ना? एकरे माने हम 2-3 दिन रहब तब तू हमार पैसा देबा? नाही, हमार बुढ़िया आ जाए, आ जाए, सझवई होई सके आ जाए, तो आज सझवई तोहे पैसा देबे, तू चली जाओ, ठीक ना? तब जब बुढ़िया यहीं आई जाए तो ओकरे सामने तोहे बतावे खोए सच्चाई ने, नहीं तो कुल सारे हमें फिर उल्टे बझाई दी है ना। ठीक ना? लेकिन बुढ़ऊ, ऐसे थोड़ी ना होता, आधा ही पैसवा दे देना, आधा बाद में चला, ठीक है, हम जाते आधा लेता हुआ दे देते हैं। तू तब तक यहीं आराम करा, ओधन के जाई सुनी, देखी कुछ बतियावत है ना। ठीक बा, जा। हाँ, हाँ, अब ही मलवा निकाल दा, अब ही निकाल दे। हाँ, दा अपने बोकरी के डाल दे, हम एक अब काम हमरा होई गया। अब तू यहीं आराम करा, अगर वहीं आवे ना, तब आऊ खूब कह दू, बुढ़ऊ के मेहरारू हम है ना। ठीक बा, जा। ना? तेरी का आज हमार चाल काम कई जाए। माई रे, बाबू एक के ना 18 साल के लड़की से बियाह कइले है ना, बड़ी निक माल बाबू का। हाँ, बियाह कइके लइके आई है, जब तू चली गऊ, और वो बियाह कइके लइके आई है। अब हे माई, उ अंदरवा घर में लिया गयन, हमें लागत ना कांड डोंड कइके आए ना, लुंगी ना पहिने रहे ना, वो चड्ढा ही पाए ना। हाँ, हाँ, आओ, आओ, और सुन माई, एक काम करी, मोड़ के बोंगरा लेत आई, नाही मुंगरी लेत आई, अउ अइसन मार मारी उनके गाड़ी में न, जौनी एक महीने तक हगई बैठई न, तो उनका याद आवे कि हाँ, के मुंगरी मुंगरी मारे बा। हाँ माई, हाँ, हाँ, फट से आओ, हाँ, अब्बई, हाँ, तो अब्बई आओ माई, ठीक बा, अब आवत माई, अब, अरे, भोसड़ी वाले हो। ए बच्ची, ए, हम माई कुल बताई दे, माई अउतो बस, समझा? अब तोहे परे मुंगरी मुंगरी। ए बच्ची, तैके बताई, सही सही बताई, उही बिना हमने ओके कहबई करे है, ताकि उ आई जाए, तब ओके लिया के आई है, जाने? मतलब तू झूठे शादी करे, तोहार प्लान रहा माई बुलावी दे। हाँ, हाँ, बच्ची, जाने? अच्छा, ई बताओ, आज दाढ़ी मोछ बनवाए का है, आज उ नैहरे गई ही के नाते हम थोड़ा सा झूठ मजाक करे है, अब आ जाए उ ने। लेकिन बाबू, एक चीज बताई, हाँ। तोरे पर बहुत तरस आवत है। काहे? माई मुंगरी लेके आवत बा, तोरे गाड़ी ऊ मरान मारे, ऊ मरान मारे, तू एक महीने तक ए बच्ची, ए बच्ची, तै हमार छोटका बेटवा है ना? हाँ, है। तै सबसे नंबर एक वाला है ना? है। तै के बहुत पैसा देत ने? बहुत देत है। तै के गाड़िया के चाबी देत चलावे बिना ने? हाँ। ओकरे बाद तै के फोन बतियावत है, बतइबो ना करीत ने? हाँ, कैसे तू जानत बाबू? अरे हम जानित है। त अब माई तोर आवे, संभाल ले जाने कैसे। खाली ओके एक नाटक करे रहे, बोलावे बिना जाने बच्ची। बाबू छोड़ा, माऊ हिले लागे बैठे। अच्छा, हाँ। जाने बच्ची, और कुछ ऐसा बात ना हो जाने। लेकिन बाबू एक चीज बताई। हाँ। अब माई देखा रुद्र रूप लेके आवत बा, हम ना जाई तब का तोरे पर परे का ना, हम बचाए नहीं। ए, देख बच्ची, अगर तै ना बचैबे हमें ना, तो तोहरे फोन वाला हम बताई देबै। कोशिश करब बाबू कि तोहरे पर मुंगरी पड़ते हैं, बीच में हम आई जाबे, का के लाठी खाए ले। ए, नहीं बच्ची, रोज दिन तोहरे के नहीं, हमरो रुवाई आवत रहा, तोहर माई जात रही थे। हाँ? चल घरे, लेकिन संभाल ले बच्ची थोड़ा सा ना। ठीक है बाबू। हाँ, ठीक है, चल। चल। चल।